और बहिनी, पंडितवा आवा कि नाय बहिनी अबहीं? अबहीं त नाय आवा अम्मा, भैया फोनवा केहे रहे, कहिस अब्बे आधा घंटा में आई जाबे। चला बहिनी, तब तो भले बा। और ई पंडितवा एकदम जान ल्या बहिनी ना, भुअर कइ दियत, आवे में एतना लेट करत है, और आई जाए ना त एतनी हाली मंतरी क पूजा करे कि हम काव बताई। मनई जौन है कुल्ला करत रहे, कुल्ला न कइ भय रहे, लेकिन वह मंतरी क पूजा कराए दियत है। कहत तो हई, एतना हलबलहा पंडित है। काव करबू अम्मा, सहालग के दिन चलत बा, उनका एक नाय 72 दरे मंतरी क पूजा करावे के बा। वह आपन टोटल पूरा कइ के चला जात है, काव करबे करे। अच्छा बहिनी, सब ठीक बाटे। हमें तो मंतरिया क पुजवा बैठे के नाय, जनती नहीं हा, करिहैं बहिनी तहार भैया भौजी। हमका ले तू बहिनी, भूख लागी बा, आज हम सबेरे से कुल्ला चहियो नाय पिए है। ठीक है अम्मा, काहे नाय बतायू, फिर सुबेरवा से चहिया तीन तीन चार चार दाँव बनी जगह भरी भरी, और तू चहिए न पीऊ। बहिनी काव बताई, जैसे सोची एक घूँट चहिया मुँह हम डाली, केहू न केहू आए जाए, केहू न केहू आए जाए, सुबेरे से तो नाते बाते के भीड़ चलती बा बहिनी, वही में हम मौके न लाग के एक घूँट चाय पी ली। कहो बहिनी, पंडित आवत हैं, बस 10 मिनट और रहेगा, चल तू कलसवा अलसवा गोट तू, सारी तैयारियाँ कर देती हूँ। अच्छा भैया ठीक है, चलत ही, चलत ही। हाँ बहिनी, आवा, आवा, ओका जल्दी से गोठ वोठ दिया, जौन कुछ करे के होए, जौ लगावे के होए, ओका सब लगाए दिया, पूर कइ दिया। हाँ, जौने आवे तो बस तुरंते बैठ जाई हम। ठीक है भैया, चला आवत ही। कहो अम्मा, हम अकेले जौन है कलसो अलसो गोठबे, दीदी तबहीं अउबे नाय भई। का जनी बहिनी, दीदी तोहरे एक महीना पहले से कार्ड गा रहा है, कहीं हमरे गेहूँ कटनी पिटनी चलती बा, दुनिया के बहिनी तार बताई ही, अबहीं ले बहिनी उनके पूर नाय भा। अब बहिनी हमका लागत जो कलिहाँ बरतिया निकरे लागे, बजवा बाजे लागे, जब वो अपरी परी हैं। अरे अम्मा नमस्ते, नमस्ते। अरे बहिनी शिव कुमारी, तू आई गयू। अरे बहिनी, तोहरे नमवा त लियत ही रहन बहिनी के। अरे अम्मा, हमार उमर बड़ी लंबी है, नाव लिहू ना कि हम पहुँचे टक्क से। हाँ, हाँ दीदी, चला आई गयू, बस इहे कलसवे गोठे के तैयारी होत रही, वही भैया बताए के गए, पंडितवा उते बाय। उहे तो बहिनी, जो गोठब जबे तो नगवा मिले। हाँ, हाँ, ई बताओ बहिनी, अकेले आई है, लड़कवे ना लेके आए, हमरे दुलरू दामाद कहाँ गए बहिनी? अरे अम्मा, मिठाई उठाई लाए हैं, कालीचरण के पेड़ा ओड़ा ना, वह सब निकारत हैं, बैग वैग बाय हमार, ओका सब उतार दिए, जौन बा गड़िया में से निकारि के, और वह लेके आवत हैं घरा में का। चला बहिनी, ठीक बा, मुला चला पहिले गवहिया के पानी पत्ता पियावा जानी, ओकरे बाद कलसा उलसा गोठी, जैसे एतनी देर बहिनी, वैसे और 2-4 मिनट देर। हाय रे दैया, हमरे अम्मा के सहूर देखा, हमरे साथे ऐसे व्यवहार करती हैं जैसे हम इनके सौती के बिटिया होई, इनके सगुई बिटिया वही दीदी न हुए। बतावा ले, हम एक महीना पहिले से आए ही, सगरो टहल करत ही, और इनके दुल्हा केस पानी पत्ता पूछती हैं, हमरे दुल्हा क ओतना आव भगत नाय करतीन। अरे, तो वही पैसवा के मारे ना, इनका दुल्हा बढ़िया बिजनेसमैन बा, कमात धमात है, हमार वतना नाय कमात, तो हमरे के इज्जत पानी नाय देतीन। अब बतावा, सारी टहल बुढ़ंचा हमहिन काढ़ावत ही, बहिनी गहुआ धोआवा, बहिनी एका करावा, बहिनी एका करावा, सगरो इनके बियाहे के भीड़ थामेन। बताई थी टूढ़ा बियाहे के बाद रुकब ना, जैसे इनके बारात रात लौट के आई ना, वैसे हमहू चलब, तो इनके पता लागे, टीवी टीवी करिहैं तब। और बतावा दीदी, भले रहू, आज कितने दिन पे बाद मिलियो? अरे बहिनी लालमती, आज बड़े जान लिया अपने सब बीसन साल बाद मिली है। उहे हमार दोंग गा रहा, जबे तुमका तब के देखी होई, तब से हम रहे लागेन चंडीगढ़ में, हमका छुट्टी नाय मिलत हुआ, साइन नाय पाई। उहे तो दीदी, हमहू उहे तुतियात रहेन कि जब अपने सब उहे दोंगे मिला गा रहा, तब के मिली जुली होई। हमें तो कहियो छठे समाज से छुट्टी मिल जात, आई जाइत, मुला जब से तू परदेसवा रहे लागियो ना, तो उहे आवा तू गर्मी की छुट्टी में, जब हमरे टहल भतरात है। हाँ बहिनी, काव करी, अब जनती नहीं हा तोहरे जीजा कितना बड़ा बिजनेस चलता है, फुर्सत मिलबे नाही करत, तो कैसे आउब हुए? हाँ दीदी, बतिया सही है। चला, आज इतने दिन पे देखेन दीदी, तू तो मोटाए उटाए गए हा किंचा। हाँ रे लालमतिया, मुला तै तो वैसेन है, इस पता से टुक्किन। काव करी दीदी, जनती नहीं हा, एक जने जस मिला है बस, हइये है। उनके जौन कमाई धमाई रहत है, आधी कमाई तो दारू शराब पी के उड़ाई दिया थी, आधे में पूरा घर हमें चलावे के रहत है, तहिया ऐसे गली जाती है दीदी, काव करी। ए बहिनी, रोवा ना, सबके करम अलग अलग हुआ थे जानियो, करमवे अलग अलग लिखा रहा बहिनी, गोठा रहा तो काव करबू। तहार बियाहवा थोर देखा गा, बहुत देखा गा, मुला तहार करमवे वैसे लिखा रहा। हाँ दीदी, किंचा गले लाग जाए। अरे बहिनी, हम तो भुलाइन गए तोसे गले मिले का। अरे मोरे दे दे, अरे मोरे दे दे, आपन दुखा कैसे कही? अम्मा बुढ़ाई गई, कनवा से नाई सुनती मोरे दे दे। अरे मोरी बहिनी ना रोवा, आपन दुखा हमसे बतावा। अरे मोरे दीदी, तू मिलबै नाई करतू, कैसे कही अपने अमान के हलिया। अरे अम्मा, अरे भैया आइ गया तू। अरे, अरे बैठा भैया बैठा। अरे अम्मा पाँव लागी, पाँव लागी। बना रहा बेटवा, भगवान बनाए रहे, जिया जागा अमर रहा, बाएं गोड़े लंगड़ रहा। अरे अम्मा वाह, कितना नीक आशीर्वाद दिहू। कैसी ऐसे बहुत रोवत यहाँ अम्मा, नहीं सबके रोबो सुन के हम आइ गए ना, और हम तो वहीं बैठा रहे मोहरवा। अरे भैया का बताई, वे सब 20 साल बाद मिली हैं इतना रोज पे, अपन दोनों बहिन आपन आपन रोवत हैं, अब आपन दुख है आपन दुख। अच्छा अम्मा, यही लालमती हुए आए? हाँ भैया, यही दुनो जनी हुए जौन एक्के एक सलिया पतर ऊपर ये भई ही, यही दुनो जनी हुए। अरे अम्मा, सकलियो एक्के खान मिलत, हम तो चिन्हिन नाय पावत हई हमार वाली कवन हुए। जीजा नमस्ते, जीजा नमस्ते। अरे ई का भाई, तो दुनो जनी एक्के साथे नमस्ते करती हा भाई, हम केका जानी कि कवन हमार सढ़ुआइन आए। आज पहचाना तो जानी जीजा। काउ बताई, ई तो बड़ी कठिन सवाल में फंस गएन, ई तो इज्जत के बात आई गए। देखियो बहिनी, आज तोहरे जीजा का हम ऐसन सवाल में डारी रहे है कि यहू काव जनिहैं, रात भर सोचिहैं।